बंजर धरती करे पुकार, पेड़ लगा कर करो सिंगार। जो जितने पेड़ लगाएगा, वो उतने ही फल पाएगा। मने नीबी के पेड़ में कवन फल लागी? जाओ मोटका, बनबू सबसे बड़ी ज्ञानी, तो जान कुछ पइबे नाई करबू। जैसे तू ही कुल जानत हौ। हाँ तब का, मने कुल जिभियले है, खाए वाला फल दिए तब्बे उ पेड़ हुए। अरे कैसो पेड़ हुए, मानव जीवन के लिए बहुत कीमती है, पर्यावरण के लिए बहुत कीमती है, उहो एक तरह के फल हुए मनइन के लिए। अच्छा अच्छा, हम तो समझी नाई पायन। तो एकर मतलब पेड़ सबका लगावे के चाहिए? हाँ तब का, अब हम्मे जैसा ज्ञानी गुणी के लगे बैठो तो ज्ञान गुण पावो। तू बैठत ही चुंगलहिन के लगे, वे एक हाथ कांकर नौ हाथ बिया बतावत ही, झूठे घर मा झगड़ा लगवावत ही। सही कहो झिनकुक बप्पा, आज से हमार आँख खुल गए। अब यही बात पर तू चाय बनाई ढारो, तू चाय बहुत बढ़िया बनावत हो। ना, हम चाय ना बनाइब। काहे नाई बनइबो? हम जानित है, तू खाली बढ़िया बढ़िया कहि के चना के झाड़ पर चढ़ावत हो हम्मे। नाही, ऐसन कउनो बात नाई है भला भाई। तो फिर तू काहे नाई बनाई लेतिउ? उ ऐसे नाई बनाइत है हम, हमार मूड़ पिरात है। हमरो तो मूड़ पिरात है। तू झूठ बोलत हो। तो तुही कउन पॉलीग्राफ मशीन भई हो, तुहू तो झूठ बोलत हो। तुहे यकीन नाई है तो हलो आज के टेस्ट रिपोर्ट देख लियो, डॉक्टर इहे दिहिन है। काव निकरा जांच मा, काहे के मूड़ पिरात है? बताइन है कउनो कमी नाई है, कउनो दिक्कत नाई है। आखिर तब काहे मूड़ पिरात है? कहत रहे कमजोरी है और कुछ नाई। तो वही हिसाब से तो हमार तेरही होइ जाए के चाही। अब ई कवन बात हुए तोहार? मने इतना हट्ठा कट्ठा सेखुआ के बोटा यस दिए, में अगर कमजोरी है तो हम्मे तो वही हिसाब से मृतक घोषित कइ दिहैं। तू ढेर ज्ञान ना बांटो, कहिन है आपन खान पान बदलो, सब सही होइ जाई। हम तो कहबे खान पान नाई, डॉक्टर बदलो। तू उल्टा ही बोलत हो भला भाई। मने हम उल्टा बोलित है कि तू? हम नाई, तू बोलत हो। हाँ, सही कहत है भौजी, ये उल्टा ही बोलत हैं। या आई गए चमन चूरन। हमरे तो पाछे परा रहत है, जैसे सुकवा और सनिचर। अबहीं कल्हिया के बात हुए भौजी, ये गए रहे बार कटावे नउआ हियाँ, बहुत भीड़ रहा ओकरे हियाँ। ये बैठा रहे एक घंटा, तो उ पूछिस, "कहो बनवारी भैया, बार काटे क है?" तो ये कहत है, "नाही, बढ़ावे क है।" ऐसे ये उल्टे बोलत है। मने का उल्टा बोलित है? घंटा भरे से बैठा है, तो उन्हें ऊपर से पूछत हो बार काटे क है? मने उनका जवन आवत है उहे तो करिहैं, उहे खाली काटी तो सकत है कि बढ़ायु सकत है, बताओ हम्मे। चलो ठीक है, मान लिहन कि तू वह सही रहो। मने वही दिना मंगरू काका कहिन कि अपने गांव में शमशान नाई है, क्यों तड़ी पार हुअत है तो बड़ी दूर लई जाए के परत है अंतिम संस्कार के लिए। तब जानत ही भौजी ये काऊ कहिन? काऊ कहिन? ये कहत है अब की हम्मे इलेक्शन जिताओ, घर घर में शमशान बनवाई दियब। हाँ, तो कवन गलत किहन उ? अच्छा, गलती तो चलो होइ गए, मान लीत है, लेकिन गलती इंसाने से तो हुअत है। तहूँ छोट मोट बात भुलाती नाई। ढेर न बोलो सुखे, नहीं देखत हो। ये जहरवे बोलत है। मने हम बोलित है कि तू? ऐसे कउनो बात माने के नाई राजी होते। मने हम नाई मानित है कि तू? देखो बनवारी भैया, मर्दे चाहे जतना होशियार बुद्धिमान पढ़ा लिखा हुए, अगर औरते कह दिहिन कि तू नाई समझते हो, तो तू नाई समझते हो। वनसे बहस करब बेकार है। दिल जीत लिहे तै तो यार सुखवा, 50 पैसा क छुट्टा नाई है, नहीं तुरंत ही दे दीत। धरे रहो, अपने बियाहे में लुटायो। मने देखत है यार, हरदम झगड़वे करत रहत ही। एक बात नाई जानते हो? काव? अरे, ई है कि मेहरारू गरीबी में रह ली हैं, परेशानी में रह ली हैं, लेकिन बिना झगड़ा किहे ना रह पई हैं। यहू बात म तोरे दम है। हम तो कहित है ना कि चोट के घाव भर सकत है, लेकिन बात के नाई। यही लिए बातचीत से मामला नाई, मारपीट से सुलझावा करो। करे सारे, तै हित हुअस की दुश्मन? तोका तो और झगड़ा शांत करे के चाही। लेकिन नाही, तैं और आग मा पेट्रोल डारत ही। तैं सारे करबे झक्के वाली बात। दुनिया सुधर जाई, लेकिन तैं नाही। काहे का आग लगावत ही बे? आग नाई लगाइत है बनवारी भइया, सही बतिया जैसे तोहरे मुँहा से खर्र से निकर जात है, वैसे हमरेउ। अच्छा? हाँ, नहीं तो बात हमार रहत है खर्रा, चाहे मारो गोली और चाहे मारो छर्रा। तैं वैसे मरा है, ना केउ आगे ना केउ तोरे पीछे। तोका मारे काउ मिली, माछी मार के फांसी लेब है खाली। मने हम तुहका माछी नजर आइत है? माछी तो बड़ी हुअत ही, तैं हमरे आगे भुनगा है या भुनगा, फूंक दियई तो उड़ जाबे। कहव ना, हम जानित है तोहरे बतिया है करकुतिया नाई। तैं कुछु नाई जानत ही, यह घोंप देबे होइ जाबे खतम, बस रोज रोज के खटरास होइ जाई खतम। अब बनवारी भइया बड़ा बड़कवा हव, यही लिए कुछु नाई बोलित है। बड़ा बड़कवा नाई, तैं जानत है हमार कुछु टेढ़ नाई कइ पइबे। भौजी देखउ ही है। अब अपना नाई जीत पउते तब भौजी का काव देखावत है। छोड़ दियो इज्जत से सुखे भइया का। इज्जत से नाई, आज इन्हें बेइज्जत से छोड़ब। ई सार हमार हित कम दुश्मन ज्यादा है। हाँ, हाँ, तोहार सब दुश्मनवै तो है। तू जनतिउ नाई, ई आग बुझावे नाई, आग लगावे आवत है। पहिले अपने गिरेबान मा झांक के देखउ, दुनिया अपने आप अच्छी नजर आई। हाँ, तब का? अउ कहूँ जो ई दब गा, तो गटई होइ जाई कलम, नहीं चुप्पे रहत है। पुरबहा भौजी देखो ही है। अरे वही कहाँ टपक परी? केहू तो नाई है। अच्छा, यह बात है, ससुरा हम्मे भुग्गू बनावत रहा। चलो, भला गए तो बला तो टला। अब तुहका का भय महारानी, चाहे खरती मरी जात हिउ, बनाई दीत है बस। यह कमवा पहिले कइ धरते तो का करे इतना बहसिक बहसा हुअत? कुछो नाई, हम जानित है ना, ऐसे शुरू शुरू में जब तू आए रहिउ तो कहत रहिउ कि झिनकू के बप्पा हो, तू बहुत बढ़िया चाय बनावत हउ। बस एक दिन बनाई दिहन, अब रोज कहो चाय बनाई ढारो। अब कवन बहाना मारी कि हम बनाई नाई पाइत है? यही लिए भाई बनावा नाई चाहत रहन, लेकिन जान लियो, आजे भर बनाइब। ठीक है, आज हमार मुड़िया पिरात है, बनावो, काल से हम बनइबे करबे। अरे तो यह बतिया पहिले तुहे कहे के रहा, का करे इतना बड़ा महाभारत हुअत? हम तो सोची अब्बे आज बनाई देबे तो रोजे मन पर का पाई जाबू। हाँ तब का। वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बताओ आप सब। वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए। इतना प्यार और आशीर्वाद के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए अगले वीडियो में। आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।